जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। आपके सबसे चर्चित अवधी समाचार शुरू होइ गया है। आप सब जल्दी से जल्दी जुड़ें। आज बहुत जबरदस्त खबर लेके आए ही सुल्तानपुर जनपद से उत्तर प्रदेश तक काव काव भवा। तो आप जल्दी जल्दी जुड़ जाएं सब। अवधी समाचार लेके हम आए ही कपिल देव शुक्ल। जल्दी से जल्दी जुड़ें, जल्दी जल्दी शेयर करें, जल्दी जल्दी लाइक करें, जल्दी जल्दी जरूर कमेंट में लिखब शुरुआत करें ये अवधी समाचार का। तो एक बार हम सब अपने देवी देवता तुल्य रूप में हमरे दर्शक जौन हैं, हम सब उनसे चाहते हैं कि हमरे चैनल को बेहतर देखें। हम उनकी ताईं ले आए ही खबर ये अवधी के, ये अवधी बोली के खबर ही पहली बार आप सब सुनत हैं, जल्दी समाचार न सुनाए पड़े। तो क्योंकि हमारा चैनल अवधी तक रहा है, काफी दिन से प्रयास करते रहे कुछ अवधी तक के समाचार हम शुरुआत करी। हम आप सबकी ताईं लेके आए गए ही, आप सबकी ताईं कि अवध क माटी, अवध क संस्कृति जौन में बसी होए, वह बोली अवधी बोली है। हम लेके आए गए ही आज के ताजा और भरोसेमंद खबर का पूरा बुलेटिन लेके आए ही। सुल्तानपुर और आसपास के इलाका में आज काव काव भा है, बड़ी घटना जौन आए बा, कहूँ कानून का शिकंजा कसत देखात बा, तो कतौ न्याय के मंदिर में सख्त फैसला निखर के आए बा। और आज के खबर में हम बात करब तिरंगा अपमान के गंभीर मामला के, जज साहब के तबादला के और कई संगीन अपराधन के। यह संगीन अपराधन पर अदालत के कड़ा रुख के शुरू करत ही हम आज के पूरा बुलेटिन। हेडलाइन का है, हम पहले बताइ दी। सुल्तानपुर के हेडलाइन बताउब, यूपी के बाद में बताउब, ओके पूरी खबर बताउब। पहले सुल्तानपुर के कि तिरंगा से छेड़छाड़ पर भोजपुरी सिंगर संजय यादव पर मुकदमा दर्ज होइ गया है। सुल्तानपुर अमेठी में जज साहब के तबादला होइ गया है। 15 अप्रैल तक ज्वाइनिंग के आदेश भा है और अपहरण के दुष्कर्म का आरोपी फूफा के जमानत खारिज भया है। ई चूंकि कोर्ट का मामला है, एके पूरा जब समझिए तब आप समझ में आए। आज किशोरी अपहरण और धमकी मामले में आरोपी की जमानत नाय मिली है। अरमान हत्याकांड कुछ किशोर आरोपी की जमानत अपील भी खारिज होइ गया। ई जौन पूरी खबर बताए सुल्तानपुर जनपद के आए, तो पहले एक विस्तार से खबर यह बताए दी। आज जौन सुल्तानपुर की सबसे बड़ी खबर और दिन भर चर्चा में बनी रही है, वो यूट्यूबर और भोजपुरी गायक संजय यादव पर गंभीर आरोप लग गया है। बतावा जात बा, भारतीय तिरंगा झंडा में छेड़छाड़ कई के हरी पट्टी हटाए के नीली पट्टी लगाए देहे हैं।